अम्मा, जौन तउआ पर रोटिया धरे है, ओका उतार के दियो तो गरम गरम खाई, मजा आवत है ठंडी में गरम गरम खाए पे। अरे दीदी, खाली खाए का जानत हयू कि बनइहू का जानत हयू, आय? देखो अम्मा, कैसे बोली बोलत है भैया, अभी हमार खाब पियब निहारत है। काहे बेटवा खाब पियत के बोलत बाट्यो? खाए लिया दो तनी सुकून से बिटियो का हमरे। अरे अम्मा, हम खाए पिए के लिए मिन्हा नाहीं करीत है, लेकिन सिखइउ का तो चाही खाना बनावे का। ससुरारी से इनके केतना शिकायत मिला बा, लाइ के इन्हें छोड़ गए हैं, कहिन है कि जब तक इन्हें खाना पीना बनावे का ना आई जाए, तब तक हम लइके जाब नाहीं। तो इन्हें सीखे का चाही कि नाहीं सीखे का चाही, बताओ? देखो तू खाना बनावत है और ये बैठ के खात है, इन्हें शर्मो नाहीं लागत बाय कि महतारी होए के, बूढ़ पुरनिया होए के, वह खाना बनावत बाटिन और हम बैठे बैठे ठूंसत हई। अरे इन्हें बनाए के महतारी का खवाए के चाही, लेकिन देखो दशा इनके, ये बैठे बैठे अपना खात बाटिन। इतना अक्किल बुद्धि तो होए का चाही, लेकिन ये अक्किल के बलिहारी हईन। जीजा लाइके 6 महीना पहिले छोड़ गईन, चाहे होतिन तो सीख लिहे होतिन, लेकिन ये ना सीखा चाहतिन और ना तू अम्मा इन्हें सिखावा चाहत हू। अम्मा, चाय। देखो, दुई महारानी अम्मा तोहार और उठ गईन, उठ गईन दादा, दोनों महारानी चाय मांगत बाटिन 10 बजे, 10 बजे सोए सोए उठत बाटिन। अपने तू पछलवे उठ के काम बूत करो और उन्हने सूती रहतिन सूती। ऐसे जो रहि गए ना अम्मा, कोनो काम तू उन्हन से नाहीं करवइबू, तो दीदी खान उन्हों सबके हाल होई। हाँ, उन्हों सबके ससुररिया वाले लाइ के छोड़ जइहें हमरे मूड़े पे कि लियो भैया, तू आपन बहिन संभालो। अम्मा, ई कुल तोहरे नाते, ई नाहीं होत तुहें कि अपने बिटिया का तनी सहूर सिखाई, गुण सिखाई, खाना पीना बनावे का सिखाई। अम्मा, कब से चाय मांगी थन, चाय दियो ना, खराई होई जाई हमार मूड़ पिराई। खुद से नाहीं चाय पानी बनाए के पी सकत हू, आय? एक तो 10 बजे सोए सोए उठत हयू, ऊपर से अम्मा से चाय मांगत हयू, तनिको शर्म नाहीं लागत है तोन्हन के? ए भैया, तुमसे नाहीं मांगी थन चाय, जौन तू इतना नकुरात हो, अपने अम्मा से मांगी थन, अम्मा से। देखो कैसे जबान लड़ावत बाटिन, देखो, ऐसे नाहीं पूरे गौंवा भरे में बदनाम है तोहरे तीनों बहिन। हाँ, गौंवा भरे में तोहरे सबके नाव बाटे, झगड़ालू, झगड़ालू, तीन के तीनों जनी बाटिउ झगड़ालू। तोहन तो पटरी नाहीं खात है केहू से। हमरे सबका कोनो शौक भी नाहीं बाटे केहू से पटरी रखे के। हाँ भैया, ठीक है, जात हो अपने कामे तो सीधे जाओ, हमरे सबका मुँहे लागो ना। बेशरम होइके बाटिउ तोहरे तीनों जनी। हाँ, एकदम बेशरम होइके बाटिउ। काम के है ना काज के है, दुश्मन अनाज के है तोहरे तीनों जनी। एक जनी 6 महीना से आए के खाली बैठे बैठे रोटी तूरत है, ई नाहीं कि सीखी कोनो काम बूत करे का, खाना बनावे का। और तोहरे लोग 10वीं फेल होए होए के बैठी बाटिउ चार चार दाईं, ई नाहीं कि पढ़ लिख ली, कोनो हुनर होई जाए। ना काम के है, ना काज के है तोहरे सब, ना पढ़ाई लिखाई मा हयू, कत्थू लायक नाहीं हयू। ए अम्मा, भैया का कुछ बोलबू कि फेंक दी उठाए के थरियवा, आय? नीक बतिया बोली थे तो तोहरे बड़ा मिर्ची लागत बा। काहे नाहीं सिखत हो खाना पीना बनावे का, आय? अरे बेटवा, शांत होइ जाओ, का बोलत हो बिना मतलब के हमरे बिटिवन का, आय? करबे करिहे, सिखबे करिहे उन्हने, कौन इतना घाई पड़ा बाय, आय? अरे जेकर गर्ज कही ते लइके जाई हमरे बिटिया का। आज तक हम अपने बिटिया से कोनो काम बूत नाहीं करवाएन, और बिटिया हमार नौकरानी हुए का, उनका घरे जाके खाना पानी बनावे, उनका घर के काम बूत करे? अरे नाहीं करिहे हमार बिटिया कोनो काम। हाँ। जौन तू अपने कपारे पर चढ़ाए हो अपने बिटियन का ना, तो चढ़ाए रहो, एक ना एक दिन भोगबू, तब तोहरे समझ में आई। एक जनी तो आए के ससुरारी से मूड़े पर बैठी नहीं, इनहू दोनों जनी के यह हाल होई। इनहू सबके ससुराल वाले ना लाए के यहीं पटक दिहे पटक, जो कोनो गुण सहूर नाहीं सिखइबू तो। ए बेटवा, खा लिया, तू जा दुकानी पे, लेट नाहीं होत बाय का तुहें, आय? सुबेरे सुबेरे उठ के हमरे बिटियन का मार चिल्लात है हो। तू खाओ, अपने बिटियन का खवाओ, हमें नाहीं खाए का बाटे। अरे बेटवा, खा ले दू रोटी। का अम्मा परेशान होत है कि दू रोटी खा लियो, दू रोटी खा लियो? का दुकानी पे जइहें तो भूखे रहिहें का? नाश्ता पानी मंगवाए के खा लीहें, टेंशन ना लियो। अब हमरे सबका चाय बनाए के दियो जल्दी से, नाहीं तो हमन के मूड़ पकड़ लेई। ठीक है बिटिया। और हे अम्मा, हमार आज कपड़ा धोए दिहु, 2-3 दिन के बटुरा बाटे। ठीक है बिटिया, अबे धोई तो कुल लाई के दे दिहु। अम्मा, हमरो दुई चार ठो साड़ी बाटे, उहो धोए दिहु। हाँ ठीक है, जेकर जौन धोआए का हुए तौन लाई के दे दिहु, हम धोए दियब। अच्छा ए बिटिया, तोरे भैया के बियाह तय होई गए बाय, तो चली हम कुछ बियाहे के तैयारी कर लेई। हाँ अम्मा, अपना करो तैयारी, लेकिन हमरे सबसे कोनो उम्मीद न किहु कि हमरे सब करवइबे। अरे नाही बहिनी, हम तोहरे सबसे एक तिरिन न करवइबे, हम तोहरे तीनों जनी का बहुत मानित मोहाइत हन, जानियो। बेटवा के बियाहे का 1 महीना और रह गए बाय, कुल चाउर गेहूं फटक के धई देई, थोड़े से और बाटे, यहो बिन विचार के धई देई, जोने सब आवे ना तो खाली बनोहिन खाए का रहा है। हाँ नाही तो चार ठो मेहरारू जुटी है बहिनी, जो दे दियो थरिया मा चाउर ना कि लियो बीन विचार दियो, तो सबके मुंह बनत है, केहू करा वरा नाही चाहत अब। ए चंपा के माई, हयू घरा मा हो? के हुए बहिनी? इहे हई अंगनवा में, आओ चली आओ। अरे चंपा के माई हम होई, आओ आओ छबीली के माई, आओ बैठो। और बताओ चंपा के माई, तैयारी वारी चलत बा जोरों शोरों से बेटवा के बियाहे के? हाँ छबीली। छबीली के माई धीरे धीरे कुल करत हई, अब अकेले कुल हमहिन का करे का बाय, तो का करी? अब का कही तुहे चंपा के माई, अपने बिटियन का तू मुड़े पे चढ़ाए लिहे हयू। करावे लायक तोहर बिटिये हईन, अगर करा चाहे तो तुहे कुछ न करे का पड़े। लेकिन दादा, तोहर बिटिये बड़ी मनबढ़ हईन। बताओ, अपना चाउर लइके बैठी हयू आए, नई नोसर आँख उनके सब जनी के बाटे, फटक बीन के धई दिए का चाही। अरे बड़की बिटियो, तोहर चंपुआ कहाँ बाटिन? उनका नहीं करवावे का चाही कुछु? अरे बहिनी, करबे करिहें, का लड़िकन का परेशान करे। तुहिन चंपा के माई अपने बिटियन का कपारे पे चढ़ाए हयू। हाँ, इनके तीनों जनी एक नंबर के झगड़ालू हईन, जौने राही चलत हिन, वही राही झगड़ा करत हिन, हवा बयारे से लड़त झगड़त चलत हिन। इतना ज्यादा कुल मिली बजिन्ना हईन। अरे बताओ, तोहार दमाद लाई के छोड़ गए हईन तोहरे बिटिया का, खाए बनावे नाही आवत, तो सिखावे का नाही चाहिए ओका? राखे हयू 6 महीना से। अरे चंपा के माई, हमरे बतिया के बुरा ना मानियो, अब तोहरे घर में एक ठो पतुआ आए वाली बाय, तो अपने बिटियन का तनी थोड़ बहुत तौर तरीका सिखाओ, खाना पीना बनावे का सिखाओ। नाही तो पतोहिया आई तो कुल कई के थोड़ी ना देई, अपना करत बाटियो, पतोहिया नाही करे तोहरे बिटियन के। अच्छा, तो ई काकी आए के हमरे माई का हमरे तीनों बहिन के खिलाफ भड़कावत बाटिन। इन्हें तो एकर सजा मिल के रही। रुकी जाए, अब्बे अपने बड़की दीदी चंपा और छोटकी दीदी बसंती का बुलाई थन। ए दीदी चंपा, ए बसंती दीदी, जल्दी आओ तो हियाँ। का भे गुठली? हे दीदी, जौन आए बाटिन छबीलिया के महतरिया, बैठी बाटिन जौन। अपने माई का ना हमन के खिलाफ भड़कावत हईन, भड़कावत। अच्छा, आए बाटिन हमरे माई का भड़कावे हमन के खिलाफ। अब तो इनके खैर नाही रही। ए काकी, अपने घरे पेट नाही भरत है, जौन हमरे घरे चली आवत हू छुछुआए, आए? हमरे महतरिया का हमन के खिलाफ का भड़कावत हयू? अरे बाप रे, ई तीनों लड़ाकू बहिनिया कहाँ से आए के फाट पड़िन दादा? ई तीनों एक नंबर के बजिन्ना ही बजिन्ना। इन्हन से केहू जीत पाए बा गाँव मोहल्ला में आज तक, जौन हम जीत पाइब? काहे नहीं कुछ बोलत है पपला हो? बोलिया काहे तोहर बंद होई गे? आए? अरे कुछ नहीं बोलत रहिन काकी, जाओ जाओ तोहरे तीनों जनी आराम करो, जाओ जाओ। तोहरे सबका चाय पिए के टाइम होत बाय ना, तो चाय नाश्ता तोहरे सबके कमरा में मिल जाए, जाओ। चाय नाश्ता तो अम्मा हमरे सब करबे करब, लेकिन काकी के पहले हिसाब किताब कर देई। का हो काकी, का भड़कावत रहे हमरे महतरिया का, आए? अरे बिटिया, का भड़कावत रहन? जौन कहत रहन, तौन सहिए कहत रहन। अब तोहर मर्दा तुहे छोड़ के चला गए बाटे, तोहरे खाना पानी नाही आवत है बनावे, तो वह तोहरे माई से कहत रहन कि अपने चंपा बिटिया का सिखाओ खाना पानी बनावे का, और दोनों बिटियन का कोनो सहूर गुण सिखाओ। तोहरे घर में एक ठो भौजाई आवे वाली बाटिन ना, यही नाते। ए काकी, हमरे सब करी चाहे ना करी, चाहे बैठ के खाई, चाहे ओलर के खाई, चाहे सूत के खाई, तुहसे मतलब? तोहरे घरे जाई थन हमने खाए, हमार महतारी बनाए के खवावत हिन, तो तोहार काहे कपार पिरात है? और भौजाई हमरे घर में आवत हिन, तो कैसे उन्हें रहे का बाय, कैसे राखे का बाय, ऊ हमन का जिम्मेदारी हुए। अच्छे से रहिए, हमन के खातिरदारी करिए, तो ई घर में रहिए, नहीं तो जहाँ से आवत हइन ना, वहीं पठे दिया बुनहु का। और कुछ सुने का है, जौन बैठी है मुँह बाई के काकी, आए? ई उठाई डंडवा, मार के खदेरी, तब जाबो हियाँ से। हाँ? जाई थे रे, जाई थे, बजिन्नवे जाई थे। जैसे अपना है ना, ससुरारी से खदेरी गए है, आए के नैहरे में बैठी है, वैसे तोहरे दोनों बहिनियों के कोनो सहूर नहीं बाय। उन्हों सबके साथे यह गति होई, घबराओ ना। लागत बाटे डंडवा बिना खाए जाबू नहीं। लइके आई थन डंडवा, बारह मुंडवा फाड़ देई तोहार। वही अपने माई के ना कपार फाड़ो, जौन बैठाए बाटिन मुड़े पे तोहरे सबका। हमार का फरबू, हम जाई थन अपने घरे। ए अम्मा, तू सुन लियो, ई मेहरारू आज के बाद हमरे घरे देखाए का नहीं चाही। जो तो देखाए गई ना, तो भाई सही सलामत चल के गए हैं अपने गोड़े से। अगली बार से ना लूल लंगड़ होई के जइहें, एका जान लीहें। ए बिटिया, शांत हो जाओ, शांत हो जाओ। चलो, तोहरे तीनों जनी के मूड खराब होई गए बाय ना, चलो हम चाय बनाए के दी थन तोहरे सबका, चाय पी लियो, मूड फ्रेश हो जाए। और पकौड़ी भी छान दियो अम्मा, वैसे खाली चाय ना दे दियो हमन का। हाँ ठीक है बिटिया। अरे ए हमार भौजाई ननद रानी, दुनो जनी गाओ बजाओ ई, मामी सास हयू, बुआ सास हयू, ऐसे हमरे पतोहिया का झूरे झारे में लइके चली जाबू? अरे तनी परछन अरछन गीत गाओ। हाँ हाँ भौजी गाई थन, मने बुआ सास बन गए तो गाई बजाई ना, इतना खुशी के दिन आए बाय। दुलहिन धीरे धीरे चली हो ससुर गलियां, दुलहिन धीरे धीरे चली हो ससुर गलियां, ससुर गलियां हो ससुर गलियां। दुलहिन सासू से बोलिया मधुर बोलिया, दुलहिन सासू से बोलिया मधुर बोलिया, दुलहिन सासू से बोलिया मधुर बोलिया। मधुर बोलिया हो अनार कलिया, मधुर बोलिया हो अनार कलिया, दुलहिन नंदी का बेटी, सुनत है मामी के और बुआ के, कौन मेर के गाना गावत हैं? हमन का गाली, हमन का गाली दिए का सिखावत बाटिन भौजी का, ये बुआ और मामी। सुनत है रे गुठली, कुल सुनत है इनके सबके हमन। हजार गलियां हो गुलाब कलियां, हजार गलियां हो गुलाब कलियां, दुलहिन सरबस लुटैया देवर गलियां, दुलहिन सरबस लुटैया देवर गलियां। हजार गलियां हो गुलाब कलियां, दुलहिन सरबस लुटैया देवर गलियां। मंगल गाऊ मिली सब सखियां, दुल्हा दुलहिन है चल रहे दो पहिया, दुलहिन धीरे धीरे चली हो ससुर गलियां। मंगल गाऊ मिली सब सखियां, दुल्हा दुलहिन है चल रहे दो पहिया, दुलहिन धीरे धीरे चली हो ससुर गलियां। भौजी, ले चलो दुलहिनिया का धीरे धीरे अंदर। हाँ बहिनी, ले चली थन। चलो दुलहिन, धीरे धीरे चलो कमरा में अपने। ठीक है सासू अम्मा।